हेलो, हाँ बहिन, नहाए धोए खलियाने, हम सोचे चली तोहसे रची बतियाइ ली। हाँ, हे सुनत ही लॉकडाउन लगइ वाला बाटे। एक तो पिछली साल ऐसे हमार तोहार बियाह टल गया लॉकडाउन की वजह से, यह साल ना टले, चाहे जैसे। अपने माई बाबू का, हमरे माई बाबू से बात करें, जल्दी से बियाह करावें। यदा लॉकडाउन लगे चाहे जौन हो, बियाह कइ ले। कहाँ गए रोहित रे? अरे, हाँ? ओका भेजी नहरब जाए, सब्जी उब्जी लियावे, रुके, कुछ मम्मी ना आवत बाटे। कहा तो ओका बर्तन माजे कहे है, तई बतियात है, कहत है, यहाँ सब काम में बेफल बा, हाँ, 4 दिन बियाह बाटे, ई नहीं कि चली कहीं कराई ले, जल्दी से फुर्सत होए। हम सब करत करत मरत है, अब तक फिर दिन भर फोने बिजी है, बैठे बैठे। अरे, 4 दिन के काम बा, कई लेहे होतू, एकरे बाद जौन हो जातू, वहीं बतियातू। अब तो एक महीने बाद जाए के, अब जाओ तो वहीं खूब बतियाओ, जिन आओ, तो वहीं अनबई न करब हम सबे जल्दी। वहीं जाओ, खूब बौराओ, अपन बतियाओ। कहत हऊ, देखा लॉकडाउनवा न लग जाए, लॉकडाउनवा लगे तबो बियाहवा करब, चाहे पाँचे जने के बोलाओ तबो बियाहवा करके हटाओ तोहन। कैसे जातू, हमार जीव छूटते, घर साफ होते, जौन है, तू डेरा जिन, चाहे लॉकडाउन लगे, चाहे कुछ भी लगे, बियाहवा तोहार करबे करब। चाहे पाँच जने के बोलाओ, चाहे 10 जने के, बियाहवा तोहार कई के सब निपटा। कब से रोके रहे, 1 साल होइ गवा। अब लॉकडाउन लगे, चाहे फॉकडाउन लगे, बियाह कई के हटौबे करब। कैसो लड़किया पसंद आवे, मिलब एक ठे, 10 ठे देख देख गन नहीं आए देहन, एको पटबे न की है, एक ठे कैसो मिलब तो कई कोई हटाओ के, चाहे लॉकडाउन रहे, चाहे कुछ लागे, बियाहवा कई के हटौबे करबे। अब तू का कहबू, हमरे खुदे तू बोझ भई बाटू। ना एक ठे काम करा, ना एक ठे धंधा सरवा। दिन भर सोए सोए मंचूरियन चाहे, चाउमीन चाहे, बनाए बनाए खाए का थरिये, बस ऊपर से दाली में एक झउआ घी ना आवा। हमार बर्बाद कर देत। हाँ, तो कई दे तू काहे ना, हम तो खुदे ही ऐसे उबियाइ गई है, तो वही सब बिन केतना काम कई दे, चाहे चवन कई दे, तोहार से का कबहूँ भा। अब वही के खाना बनाई के सबके खियाई के आए है, एक ठे बर्तन रहा था, उहे धोए बिदा चिल्लाता हो, दिन भर कब बतियाई था, दिन भर में वही फोन ही आई है, जब फोन उठाए के रची बतियाई ले, तोहार से के जरवा लूकी लग जाए, देख के जर जात है। बिटिया रहे जानू, तोहरे सबे के न्याय न्याय रहे, दिन भर खाए खाए सोई रहे, दादी से बर्तन मजवावत रहे। हमहू सबे रहे, जाई माजी सैती खाना बनाई, फटाफट बनाई के आपन कई ले, तुरंत जाई काकी के बर्तन माजी, खाना बनाई, बनाई खियाई कक्का काकी के अपने जानू, तोहरे सबे के न्याय न्याय रहे, ओहरो करत रहे, एहरो करत रहे। और दू दू घरे काम करी, तवने पर भी गोरू चौआ कुल देखत रहे। एक बाल्टी पानी नामे कह दे हौदी में, त जांगरा जर जाए। इतना मोटान हन, पता नहीं का करही मोटाई धई के। हाँ, त बनवत रहू त हम का करी? तब के जमाने में उतना होत रहा, त होत रहा। अब हमें कितना चीज संभारे के रहत, पढ़े लिखे के हिसाब से घरौ संभारत ही, इतना काम कम करत ही का? दुई मुर्गी खाना बनवे में छिछनी आ जाता है। तवने पे आजकल गैसे पे, चूल्हा पे हाल होते त का हाल रहा? हम सब चूल्हा बनवत रहे। हमार सब बुढ़ाई आए के बचपना बीत गई चूल्हा फूकत फूकत। तो वह सबके जितना ही सुख दे दे हैं, उतना ही रोटी ना पवाता। दाल चावल बलका के धई दे हैं, चाउमीन बनाई दे, मंचूरियन बनाई दे, मैगी बनाई दे, यही खाई ही दिन भर। तो उन्हें फरमाइश से हमेशा रहे, लियो पानी पूरी बनाई, लियो राइस बनाई। हेलो, हाँ। अरे मम्मी, एक बार बारात रहे नहीं यार, उहे अपने से बियाहे के लाइक बात होत रहा। जिए ना देते हैं। तू जल्दी से जल्दी यार आओ तो बियाह करके लियाए चलता, हम एकदम परेशान हो गए हैं। भगवान से मनावत है लॉकडाउन न लग जाए, नहीं तो बहुत दिक्कत होए। पिछले साल की दाई इहू दाई न कैंसिल हो जाए। मम्मी के बोले से का होत है, पापा उपा कैंसिल कर देही ना। ठीक बा, रखत है, जाए बर्तन माज के हपा दे दे, वहाँ चिल्लाई जीव खाए नहीं हमार। अब हाँ करी फोन।